महारानी बनी सोवत ही, उठो, चलो काम धंधा करो। के करी काम धंधा? चलो हमें पहले चाय बना के लेके आओ दी, पी, और काम धंधा करो। तोहार महतारी तो मर गईन, लेकिन तुम्हें हमरे मूड़े के बोझा छोड़ के चले गईन ही। चलो काम धंधा करो, हियाँ लेटी सो ना। दादी, लाई थे चाह बनाए। अरे हमार अम्मा मर गईन तब हम का करी? लाई थे चाह बनाए, पी थे। अरे तू कुलच्छनिन रही, कुलच्छनिन, जौन पैदा भइउ कि तोहार महतारी मर गए। अरे तुहू मर गए होते तो शोक मोक तो मिटा रहत। दादी, ई काहे कहत हो? हम्मे काहे कहत हो मर जाए? अरे हम पूरा काम धंधा तो करित है। अच्छा जाओ, चाह बना लेके आओ, खड़ी न रहो। अम्मा, बैठी हिउ, का करत हिउ? कहत रहन कि खाना पानी होइ गा हो तो खाइ लेतन, जातन अपने काम पइहाँ हम। हाँ भैया, बनावत ही, कहे न कि जाओ बना के लेके आओ पहले चेवा, फिर लेके आओ खाना पानी बनाए, बनावत ही, खाई लो, जाओ काम पइहाँ अपने। आओ बैठो, तुसे एक बात बतइबे रहन। का अम्मा, का कहत रहिउ, बताओ। अरे यह कही थे भैया कि आपन तो दूसर बियाह कइ लियो, एक ठो खाली बिटिया ही, तब कतना दिन तक के देखी भाली घर कुरिया? अरे बिटिया बड़ी होइ जाए, ओकर बियाह गौन कइ देबो, अपने घरे चली जाई, और तुहाँ एक लोटा पानी के दी? दूसर बियाह हम तो कहिथे कइ लियो, एक ठो बिटिया हम देखे हन, वही से कइ लो दूसर बियाह। अरे नाही अम्मा, ई तू का कहत हो? एक ठो बिटिया ही, का करे दूसर बियाह कइ ली? दूसर मेहरारू आई तो उ बिटिया कुल करम कइ ढारी, रहइ दो, दूसर बियाह ना करबे। अरे नाही भैया, तू हमार कहा मानो तो दूसर बियाह कइ लो। ठीक है अम्मा, कहत हो तो ठीक है, देख लियो तू बिटिया उटिया, और हम जाइत है कामे पइहाँ, अइबे तब बताओ संझक फिर। चाह लेके आए तो हुआँ का खड़ी हो, लेके आओ दियो ऐसी पी, तो ऐसी लिहा खड़ी रहबो, बात सुनबो? दादी, हम बात नाई सुनी थे, लाई थे चाह। देखो, हमार अम्मा मर गईन, तब दूसर बियाह करे के कहत हैं। अगर तो दादी इतना गत करन ही, और अइहें दूसर अम्मा तो उन्हों बहुत गत करिहें। देखो हमार का होत है हाल। का करी भैया, आज तो गाड़ी पंचर होइगा, अब आज तो पैदरे जाए के परी ऑफिस। चलो, चली थे पैदरे। चली, हाली हाल चली, नहीं तो आज तो देरे होइ जाई। अरे कहाँ जीव लुकवाए भाग जात हो? पढ़े वढ़े जाए के जरूरत ना है, रुक जा चुप्पे से थी। चलो घर मा काम करो कि जीव लुकवाए भागे जात हो? घर का काम धंधा के देखी? तोर महतारी करिहैं, जे मर गई, चली गई। दादी, तू हर बते हुए महतारी काहे कहत ही? जो हमार महतारी मर गई, अब का करें? अब घर का सब काम धंधा कई के तो जाइत है। अरे घर के चाहे सब काम धंधा करी हो और चाहे ना करी हो, आज तार बाप दूसर बियाह करे वाले हैं। अब आज तू घरे रहो, घर के सब काम करे खाए, जाए ना कहूँ। चलो घर में बैठो। जाइत है दादी, जाइत। अम्मा, ओए अम्मा, कहाँ हो? यहाँ आओ, दुल्हनिया आई गए। अरे हमार भैया तू ले आयो, बहुत नीक करो भैया। चलो दुल्हन बैठो इसी बेडा पइहाँ, लाए थे चाय नाश्ता, पी खाई लो, बैठो आराम करो। ठीक है अम्मा, बैठी थे। ठीक है, बैठो, तोरे सब चाय पानी पियो, और हम जाई थे बहिरे, अब आई थे। ठीक है भैया, चलो तू बहिरे अपन काम धाम देखो, हम चाय पानी दी थे, जाओ।